रहत ही, जाती पंचायत काटे गाँव भरे में। ये हुए तेन कहे कहूँ इनके मुहारे, कहूँ उनके मुहारे, छुछुआवा करिहैं। तू ना जाती, तू अरे हथवा किंची जोरे जोरे डोलावा। डोलाए कहाँ ना? डोलावत है। हाँ। डोलावत है। तोका दो दिन खाना ना दिया ना तो तू सही रहबू। तुहा ना दिया तो? कुटुर, कुटुर, कुटुर यार, जैसे जोरा ना आए ना। जब पेट भर के देबे ना करबू तो जो रहे, जो ना अपन। तू कहिया पेट भर के पावत, कहियो ना पावत तू। तो पेट भर के कहियो खाना पावत ना। हाँ, वही एक जनी है, अनखा करिहो का होत बा, का ना इनके खिया। का बा? का बा, का? आय? का बा? एका बेचारी बुढ़िया का लपियाए है वो। अच्छा, तू चली जाओ, बता दी, तू चली जाओ अपने खिया। का बा? हाँ, हम तो तोरे खिया ना आए, आई तो करे कि हाँ, तोरे का होत बा, का ना होत बा। बेचारी गोतरी पुरनिया बा, बौराई पुरनिया बा, पुरनिया बाटे। तू तो बैठी है। बैठी है, बैठी है कि काम करके आई है? कौन काम करत रही? का? कौन काम करे? कुटुर कुटुर ना करा, पीटा जल्दी से। एक बार फिर चले बा खेते, सरसों लावे, हुआँ चला बांध के उठवायु। पीटत तो हाँ ना। पीटत है, पीटत है। का करिए, मर जाई। बड़ी, बड़ी ढोइया है, होवे लागल। तोहरे घरे टहल मार रहा नहीं, हमारे टहल नहीं ना। हमारे तो कई आवत है तू। कई आवत नहीं, किंचित बोलचावा सुनी चली आई हुआ दौड़ी। तो का करी बहिनी, तू तो चली आवत। हम तो तोहरे घरे ना जाई कुछ। नहीं, तू कहाँ? अरे, भीड़ काहे है कितनी है, हाँ? हाँ साहब, बहुत तगड़ा भीड़ दिखाई पड़त बा यहाँ। कोई बात जरूर है। कौनो बात बा। कौनो बात बा जरूर। ये महिला क्यों आ रही है, हाँ? यही? हाँ। ई पता नहीं काहे भागत भागत। अरिया, का भरे? बाबू हमका मार मार सरसों पिटावत है। कौन है, कौन है? वही है दू जन। सरसों पिटावत है? हाँ, मार मार। और काव करत? साहब डंडवा दियो तो। काव करी जो? और काव करत तोरे साथे? का तेका पीटो जबरदस्ती? खाए वाए ना दियत का रे? नहीं साहब, कुछ देती ना खाए वाए का। कहिया से काम कर रही है तू? आज 2-3 दिन से। खाना नहीं देती है? नहीं। आओ, तेरी माँ का पूंछ मारूं, आओ, आओ, देखता हूँ, आओ। साहब, देखो तो। कौन है उसका घर? वही, वही। चलो। चलो। आओ, आओ, आओ। दीवार देखो, कौन है, आप देखो, बुलाओ। कौन है रे? राम खेलावन नाम है ना? हाँ। जा बुला के ला। जा बुला, बुला, गोरा। ए, इधर आ, इधर। हम का करी? इधर आओ। ये कहाँ? इधर आओ, तुम इधर आओ, इधर आओ। जा, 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 साहब के लगे जा। ये बताओ, राम खेलावन घर यही तो है ना? हाँ? हंस क्यों रही हो? हाँ। हाँ, यही। इस महिला से रोज काम करवाती है वो? हाँ? हाँ, करवावत। खाना वाना देती है? अब हम खाना खा जाए, लेकिन आज हम आए नहीं तो उनका बोले ना, डांटे ना, तब गए नहीं। देख रहे हैं, बेचारी एकदम सूख के बेचारी कंडा हो गई है। हाँ, दीवानी। हाँ, हाँ, साहब, एकदम झुराए लकड़ी होइ गए भाई। बुलाओ, बुलाओ उनको, उनको। बुलाओ, कहाँ गई? राम खेलावन को बुलाओ। जा बुला के लेके आओ तो। राम खेलावन। जा बुला के लेके आओ, बुलाओ। बुलाओ लेके आओ। निकलो। इधर आओ। ए। इधर आओ। ये तो नमस्ते साहब। नमस्ते साहब। नमस्ते। ए। इधर आओ, इधर आओ, तुम इधर आओ। ए साहब, ज्यादा कुछ कहा ना बोले। हाँ, ताली में। सही बताई। और इसीलिए सारे कमाई नहीं होती है। कमाई। इधर आओ, इधर आओ। आओ, आओ। इधर आओ। आओ इधर। आओ। क्या सही से बोलूं साले? सही से। अरे पावर में होना चाहिए साले, महेंद्र दरोगा बोलते हैं। दरोगा हमेशा कड़क आवाज में बोलता है। अरे हम जानी थे, तब तो पैसा मिलता है। आपके बारे में बढ़िया से। आओ, आओ, हियाँ आओ। इधर आ। हाँ साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अच्छा, राम खेलावन के दुल्हन तू ही हो, हैं? हाँ साहब, किस बात यहाँ आवा गवा? इधर आ, ए, इधर आ। इससे काम करवा रहे हो तुम एक हफ्ते से? अरे, तुम्हारी सास है। ये बतावा, कहिया तुमसे काम कराई थे एक हफ्ता से? डांट डांट करौती ना, ना पानी दियो, ना साहब, इनका है, ये तो थोड़ी एक बोझ सरसों रही। और ये खाए ले है, पूरे गाँव भरे में पैतड़ा मारी है। ए, अरे, साहब। एक गिलास पानी दीन ना। पूरे गाँव में पैतड़ा मारती है। ना, ये होती है, ओकरा करत है। मंडलिया खाना खाने जाती है कि नहीं? हाँ, जाई थी। जाई थी। तो खाना क्यों नहीं खिलाती है तुम? ये साहब जैसे मान लिया, भाग रहे हैं, रिवरित का करी हम। हमरे बिजली बत्ती ना, ना से मोबाइल चार्ज करी, तो इसे खाना खाई। अच्छा, वो काम करती है। साहब, हाँ? ई बहुत परेशान लागत ही बा। और यके देखा खाए खाए कुंदरू भई बा। और यके देखा झुराई लकड़ी भई बा बुढ़िया बेचारी। सही। अब तो कुंदरू तो उसको ज्यादा पता है, कुंदरू। जैसे बेटा, तुझे को मैं कुंदरू कर दूंगा अभी। जा साहब, यह जान लिया, हमारा पतिया के सुना जाए साहब, के नहीं सुना जाए। अरे सकलिया देखो बेचारी के। इधर आ, क्या नाम है तेरा? हमार जानकी। जानकी देवी, जानकी देवी नाम है। इससे काम करवाती हो ना? अरे साहब, केस काम करवाई? मान लिया, मोहारे दुआरे बैठी रहती, किंची मोहार दुआर बाहर इनका गुना है ना। अच्छा, ये बता, खा लेती है, हाँ? और उतना सरसों पीटना है, तो पीट के इसको खत्म कर दे। पीटी तो का करी? अब वो बताओ, वो बेचारी वो सरसों पीटेगी? नाही साहब, ये तोरे साथे जइहैं, सरसों न पीटी। कहाँ? पीटी है। हम सुनो जानकी। साहब। सुनो, तुम सरसों पीट डालो सब, ठीक? कोई दूसरा काम बताए, दूसरा करो, तीसरा बताए, तीसरा करो, खा तो यहीं रही हो। कम से कम एक गिलास पानी दिए तब तो पीटब। अच्छा, पानी तुम इसको दिया करो। अरे साहब, ये जितना झूठ बोले को बोल लिए, ये जितना झूठ बोले को, ये जनी पड़ोसिन है, वो नहीं आओ तो नहीं सिखाए पढ़ाए में है। या पड़ोसिन है। वह हाथ खड़ी है, जैसे जहर दे दिया करे, खा लिया जैसे तरह सबका देखिन तैसे देखा पीछे। जानकी, हाँ। ऐसा है, जब इतनी ही सरसों है तो उसको पीट डालो, ठीक? और आराम से इसको खाना पानी दे दिया करो ना। अरे दी थी साहब। हाँ। दी थी, जौन वहाँ खड़ी है, ये नहीं सिखाए में है। क्या? तू क्या सिखा? पड़ोसी हम का सिखाई थी? हाँ। मारत रही। दूसरे घर का आवत मजा लिए। मारत रहे ना। मारत रहे। भाई का मान तब हमका बनाई के मारत कब रहा है? कब अरे उसकी बुढ़िया चाहे मारे चाहे मार डाले। या साहब जैसे किंचे कुछ सुनत तैसे ये मतलब बढ़िया फैसला करत हो। ऐसा साहब। ये काम कराओ मार मार। कि काम कराओ मार मार। अच्छा। तोरे लगे साहब, जा, तू हमसे चली जा, जा। जल्दी जल्दी जौन करे कोई तौन करो, आगो हुआँ दरुइया वाले इंतजार नहीं कोई। अच्छा सुनो जानकी, जो जो कहे वो वो करो, और तुम बीच में, हाँ, किसी बीच में झगड़ा, भागो तुम, हटो तुम। हाँ, किसी का घर परिवार हो यार, तो ये लोग घर जो कुटनी होते हैं बर्बाद कर देते हैं। बात समझ नहीं हो। अब इसकी बुढ़िया ऐसे काम करवाती है। नहीं, नहीं, सही, हाँ? सही बात जैसे है। साहब ये जान अच्छा, जानकी देवी, हाँ। जितना जितना ये औरत कहे उतना उतना करो। करी तो ये। ठीक? कोई बात नहीं, अब कर रही है। और क्या, अब खाना पानी इसको दे दिया करो, हाँ, ठीक? हाँ, खाना ठीक पानी दे। अब दोबारा मत आना। ठीक। हाँ? सोच ली साहब, चलो। अब वो आपको खाना पानी मिली। ठीक है, बहुत ठीक बा, बढ़िया। नमस्ते साहब, नमस्ते साहब। हाँ, बहुत तू गऊ पुलिस बुलाए लाऊ, केहू के जात रहे, कितनी बड़ी मोहारा पे बुलाऊ, बेइज्जती करवाए, तोका ठंडक मिल गा तोहरे करेजवा का? हमरे भूख लाग रहा तो हम कह दिया। खाए पाए ना रहे हूँ। नहीं। जा। दाना पानी देत हो तो खाना वाना तो काहे के जाए? तोका नाहीं मिलत, बिना खाए तू जियत हो। हाँ। तना तुम्हें मैं जाने कि तू इतना कलाकारी हो। कलाकारी से ना चलो पीटा। चलो पीटा। अब पला लूठा तू बड़ मने बहुत।